कैसा लोग है यार, जिधर देखो उधर पेड़ पौधा, टूटा मकान, कैसे रहते हैं ये लोग यार? जंगली इलाका है, इधर देखो। मुझे भूख लगी यार, चलो बैठ कर आराम कर लेते हैं। साला किधर भी दुकान भी नहीं मिल रहा है। इधर आइए, यहीं पर बैठते हैं। कहाँ बैठे हैं साला, जिधर देख। भाई भूख लगी, चलो बीच में पूछते हैं दुकान उकान है या नहीं। चलो, और क्या? चलो। यार गरीब लोग, इधर कहीं दुकान उकान है? चलो। साले गरीब लोग। यार बैग कहाँ है? वो कहाँ बैग है? यार, वो दुमिला बैग ले रहे, बैगवा कहाँ धरिन होई? जहाँ वो दुमिला बैठा रहे भैया, वैसा होई। चलो देखा जाए। देखा जाए। चलो देखा जाए, उठाइए, चलो देखा जाए। चलो। वही यार, इतना कुछ छोड़ गया है, बेटा कबा। भाई, हमें ना लगा। माल, अरे, माल। माल यार। ए, मार के, तेरी बहन को। अंग्रेज से, अरे सरौगनिया मार है इनका कुछ के। हमसे यूपी वाले हो भैया, बहुत हरामी। कल्याण ना नहीं था। लाओ, खोला जाए यार, देखिए, का है? देखिए, माल वाल है कि नहीं रे? हाँ, जल्दी खोलो यार। ये मादरचोद किताब भरे रे ई किताब सारे। दे रे, ई पैसा वैसे ना देखो तो। पैसा ना चाहिए, खोल ले, खोल। ई सारे अंग्रेज वाले हैं काम। से जाए अब तक गाँव मारे हैं, वहाँ किताब भरे हैं। लागत हम लोग सारे गरीब हैं, लागत तो यार। अरे अंग्रेज वाले हो यार, वो कुल। अरे बड़े बड़े अंग्रेजी मारत रहे यार, ये मैं एको रुपया ये ना दिए यार। हमहू कुल से गरीब सारे में कुल हैं। तब का यार, हम हमें अंग्रेज के लड़चट्टा। यार, यहीं रखे थे, कहाँ गया यार? ये यार, आपन बैग पकड़ो, हम यानी माल पानी यहाँ और हम चुराए लेके ना, बड़ी अंग्रेजी मारत रहे हो। हमारे एको रुपया है ना, किताब भरा है। अंग्रेज हमार लड़वा हो। हम सोची सारे गाँव में चला जाई, रोब जमावा जाई, ये सारे जान के भाग चल तो मरबो करेंगे। भाग चल।